अबहिन का सुबेर भा है? बताओ, 2-3 घंटा होइ गए सुबेर भए, इतना खाना बनाए भए, चारों खाना होइ गए, दाल भात रोटी सब्जी, और अबहीं वह नाई उठ के आई। अब ले बूढ़ा हम्मे देखी 2 मिनट लेट सुबेरे उठत तो पूरा सर अपने मूड़े धइ लेती, पूरा घर अपने मूड़े धइ के बैठ जाती, कर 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 नादी देती। खाना बना चुकी हैं दीदी आप? बड़ी जोर की भूख लगी है। आई गयो, आई गयो। चला गया नाकी महक खुशबू कि बन गया खाना, चली अब गुली अच्छी बना घरे रही, बना घरे ही आई पूछे कि बन गया दीदी, खाई ली। ऐसी बात नहीं है दीदी, थोड़ा रात में लेट में सोई थी, इसलिए उठ नहीं पाई। आ गई उठ के, नहा धो के, फ्रेश होके। फ्रेश होई के आइल ही, नहाए धोए के आइल ही। अरे खनवा बनैबवा जरूरी रहा कि नहाबवा जरूरी रहा? पहिले नहाए आही तो आज बनाए के तुम्हें कुछ करे के रहा ना, लड़िया नादे रही रतिया के। अगर नाश्ता हो गया है तो लाओ कुछ करें नाश्ता, नहीं तो अभी हम मंगवा लेंगे बाहर से। अरे बाप रे बाप, ई मेर चपाचप जबान चलावत ही हैं। पहिरे ही आज देखो का, पहिरे ही। हम यहाँ साड़ी लुगा लपेटी था, ये जींस टॉप पहिर के घूमत ही। बूढ़ा के नाई बिलगात है, एकरे दैया नाई देखात है। जाओ एका निकार आओ, एका जाओ छोड़ के आओ, जाओ लुगा लपेट के आओ, जाओ। नाई आ तुम्हें बूढ़ा निकाल दिए घर में से, रहाई नाई दिए हैं। हमारे लिए एक कप चाय पहले बनाइए, अभी हम जाएंगे। भतार काटो, तुहे हम चाय बनाई पियाइब? रुको, तोहार हम झोंटवा उखाड़ लियाई थे, रुको। बिना हवे से हम ही परेशान हन, तू सूती रही हुआ 8 बजे भर, अबहिन है उठ के आवत है, तुहे हम बताई थे, रुको, रुको। एक कप चाय ही तो मांग रही हूँ दीदी, एक कप चाय रख देंगी तो कहीं आपको कुछ हो जाए? बड़ी है तो बड़ी ही रहेंगी दीदी, है ना? आप बना दीजिए आप चाय। तोरे हथवा मेहंदी लाग है रे कि कटाए है तै? हाँ, तै बनाए के पी ले रे, काहे बनाए के हम तोका दे दे? तुम्हारी तरह थोड़ी ना हूँ मैं। मेरे पापा ने मुझे बम्बई में पढ़ाया था, तो मैं पहनूंगी, जींस पहनूं चाहे जो कुछ भी पहनूं, तुमसे क्या मतलब? अरे जींस पहिर चाहे जौन पहिर, 10 फेल है, बीए बीएससी कई के। आज करमवा ऐसे रहा, नाई तो तोरे घत नाई रहे जानी। बीए बीएससी कई के आज हमहू नौकरी चाकरी करी। अरे जीजी, वो तो मेरा पढ़ने में मन नहीं लगता था, इसलिए मैं फेल हो गई थी। अरे तुम कौन बीए बीएससी करके नौकरी कर रही, तुम भी तो चूल्हा ही फूँक रही हो। रुका, रुका, बुलावत है अम्मा का, रुका। अब्बे तोहार आज हम बुलबुली उतरवाई दे। रुका, तोहार जींस उतरवाई देब आज हम, उतरवाइन के छोड़ब। जौन बहुत सहरा वालू बने, तो बड़ी खाड़ी खाड़ी हिंदी बोलत ही, मालूम होता कि इंग्लैंड से आइल है। शर्म लाज घोर के पी लिहे ही ना, तो कहाँ से लागी? गाँव समाज बसा है। अब जे देखा तो कहे फलाने मेहरिया जींस पहिर के घूमत ही, सास ससुर का शर्मा ना है, बाहरे ससुर जेठ बैठा है, जींस पहिर के घूमत ही। गोहराई है अम्मा का, रुको, तोहार फारसी अब्बे निकरवाई थे, रुको, निकारे थे अब्बे तोहार फारसी। मैं बुलाती नहीं, डरती मैं कहाँ किसी से हूँ? जिसको बुलाना हो बुला लीजिए, मैं तो हूँ ना शहरी, मैं क्यों डरूंगी किसी से? या अम्मा, अम्मा हो, अम्मा कहाँ हियू? अरे हियाँ आओ, इनका उतार दे तनी भर चर्बिया, अम्मा आवो। दिन भर लड़त ही, दिन भर लड़त ही, पाँव, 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 पाँव। जे सुने जे कहे कि एकरे घर मा दिन भर लड़ाई होती रहे देवराने जेठाने में, खाना बनावे खातिर इतना दिन भर लड़ाई होत है। अपने समय में बताई था कि 10 बाल्टी पानी भरत रहन, बैलन का चार चार बैल, चार चार भैंस रहते रहे घर, खाना बनावे खातिर इतना घर में दिन भर रयाल मचाई रहत है। चली देखी का पाँव, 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 पाँव किहे हैं, चली सुनी। का हुआ, का पर, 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 पर चिल्लान करत हू कब से, हैं? कौन ऐसन गाज फाटी परा है घर मा? दिन भर लड़ाई होती रहती है। देखो, देखो, यह अपने पतोहे क हाल। अगर हम पहिर ली तो सारा पूरा बवाल अपने मूड़े धइ लेबू। यह देख लो, पहिर के जींस टॉप बैठ के आई नहीं। फारसी पे फारसी, फारसी पे फारसी बोलत ही रहा। 10 फेल ही वही नाते बहुत फारसी बोलत ही। कहत ही हम केहू ना डराइत है। हाय रे बपई, मुड़वा पे नाई कपड़वा ले, सब बुढ़वा जेठवा समनवा जाई, तो सभे काऊ कही रे बपई, गौवा में निकरी बपई रे दादा, ई लागत है देखे के पहिले मर ना गयो हम काहे दादा। अरे हम अपने मम्मी के पास पहनते थे ये सब मायके में ना, इसीलिए हम पहनने लगे कि नहीं तो मेरा पूरा सेट खराब हो जाएगा। नया नया मेरा सूट रखा हुआ है यहाँ पे, ये मेरा ड्रेस सब जींस उन्स टॉप है जो, ये सब नया रखा है, उसको खराब हो जाएगा ना, मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी, लपेटो तुम लोग। सुनती हऊ अम्मा, यह देख लो, वैसे अबहिन के हमसे चपा चपा जबनिया लड़ावत रहू, काहे न धई के झोंटवा उखाड़ के चपेट दियत हुई एका। अब्बे एकर ठिकाना लाग जा दिमकवा। ये बाप रे बाप, ई मेरी बा दादा, हम तो एका जनते नाई रहेन बपई, हाय रे बपई। मार, मार ललकी एका, मार, मार, मार तो, मार आज एका तूर दे हड्डी। ए अम्मा, हम तुहें तो कहियो अब जबान दोहरियाएन नाई, एकर देखो हो बपई रे बपई, केस खड़ी खड़ी जवाब दियत ही रे बाप। मार, मार ललकी, मार, हड्डिया एकर टूट जाए, मार, मार, मार। बचाओ, कोई बचाओ, मुझे मार रही है दोनों मिलके, मुझे मार रही है। बहुत चपर चपर करत रही। भैया लोग, अगर हमार कॉमेडी वीडियो पसंद आए हो तो हमरे वीडियो का लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर किहो। हाँ भैया लोग, भुलाए जात हो, सब्सक्राइब नाई करत हो, ना कमेंट करत हो, ना लाइक करत हो, खाली देख के छोड़ देत हो। तो भैया लोग, आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल को सब्सक्राइब जरूर कर दियो। फिर मिलब ऐसा अगले वीडियो में नया धमाका लेके।